अबे ते कढ़ैया खाए के आए है, लेकिन तबो हमार पेटवा मानत नाई न, इतना मोटाना हो जाता है कथरी ये, तबो हमें भूख लग जाता है। सुनत है हो? ए, यहाँ आवा जल्दी से। का भा? हम तो सोचत ही तू हमें कतौ दिखाई देता, इतना खाई लेत है तबो पेटवा में हमरे जैसे कुल मूसे दौड़ता, कोई कोई करता। एक काम करबा, अरे मूसे के दवाई दे देतन, उन्हन मर जाए दौड़त हन। चुप रह तू, मूसे के दवाई दे देतन। जैसे मना पंछियात का? हाँ, बहुत खाए के मन कहत, जब देखा तब समोसा, छोला, चाट, अरे राम हो। लागत कौनो खुशखबरी बा का? कैसन खुशखबरी? जैसे लड़कियां वड़कियां होइंगे बा का? चल तोहे दिखाई देई। कहाँ होत लड़कियां? अरे बैठा बताई, जैसे अगर पेटवा में रहत है ना, तो ऐसे ही मना पंछियात है। तो चली हाउ लालती हॉस्पिटलवा जौन हउवे, मछली शहर में, मड़िया वाले रोडवा पे। हाँ, हाँ। दुबे जी बैठे थे ना, डॉक्टर दीपक दुबे, बहुत मस्त, उनकर मेहरारू स्पेशलिस्ट हैं लेडीज के। चली दिखाई दे, बताई दे कुछ। अच्छा, हे अम्मा हो, सब जने सुना, आज हमरे लड़किया होए। अरे चुप, पप्पा रबे शंका बा, वहाँ जिन हलो रहे। अब डॉक्टर जैसन बताई वैसन। नहीं त नैहर में फोन लगा के बताई दे, सोहर ओहर गावई। अरे अबे भा ना बा, टाइम लागत है ओई में। अबे खाली ऐसन लगत तू तो कहता है डॉक्टरवा के लगे चलते निकाल दे हो लड़की। निकाल न दे, उ बताए कि होइया बा कि नाय। चली? हाँ, अब चला। चला, चला। हाँ, और खुशखबरी रहे तो आज पेड़ा खियाई। हाँ? हाँ। तो पहले खियाई दे, बा खुशखबरी। पहले चला देखी वहीं पहले डॉक्टर खियाए चला। चल अच्छा, रास्ता में देखब, खियाई दे। चला, चला। लेकिन पहले डॉक्टर बताई देही तब। ठीक, ठीक। ठीक बाबा, चला। चला, अरे बाप रे भगवान। ये जल्दी से चला। ये चढ़ू। ए, हम तक कहे तू जाता ना, हमें यहीं खड़ा करके पेड़वा लेहे आवा। पहले चला, डॉक्टर बताई देही, ओकरे बाद तब बताई तोहे, पेड़वा खूब खियाई तोहे। लेकिन धीरे धीरे, अब जोर जिन दू ज्यादा। हाँ? हाँ। धीरे धीरे चली? हाँ। कहता नहीं बैठे बैठे। अरे नाही, माने डोला तब। अच्छा। अब आराम चला। हमें कोरा लेके चलता ना। आवा पहले, तोहे कैसे उठाई, तू जाना, तू ना उठाई पाई, तबे तू मजा लेत हो कि कोरा उठाई ले, कोरा उठाई ले। जाना कोरा ना उठाए है। आई ये डॉक्टरी। आवा। चला, आवा, चली। आवा। हे साहब, एक पर्चा काट दे। का नाम है? रोली जौनपुरी। हाँ, हे टमाटर वो डलवाई दे, खट्टा। पर्चा माने रसीद कटवावत ही। अच्छा। डॉक्टर देखावी ने। तू चुप रह, तू कुछ जनतू ना, जहाँ जा तू हमार बेइज्जती कर दे तू। कितना एज है इनका? 19 साल है। डॉक्टर साहब, सुनी तो बढ़िया बहुत देखत हैं। हाँ, देखत हैं। डॉक्टराइन है। छोलवा बढ़िया बनवत हैं। छोलवा ना, जौन मतलब डॉक्टर साहब औरत है ना, दीपक सर जी के, हाँ। उनका नाम ज्योति है। हाँ। वो बहुत अच्छा देखत हैं, लड़किया बच्चा रहे, बताई दे, वही तो दिखाई आई है, खुशखबरी बाटे। ठीक बा, ठीक बा। त उन्हीं के देखावे के बाटे, बाहर ना? हाँ, बाटे। हाँ, द पर्चो। कै रुपया भा? अब मंगलवार की फीस ना लागत। मंगलवार फीस ना लागत? फ्री में देत हन, द तब कुल दे। अरे कुल अरे बाप रे, कुल ना है। जैसे आज जे मरीज आए, ओकर पर्चा के फीस ना लेही, जौन 100-150 लेत हन। फ्री में देत हन, लेहे चला ना। फ्री में देत हन, त ऐसे ही डॉक्टरियो बेच देबू इनकर, रहे दे तू, फ्री में देत हन। आज खाली एक पर्चा के पैसा ना लेही तोहार। हाँ, ठीक बा। बाकी दवाई के पैसा लेत हन। हे हो सुना। का? तू कहा त मोबाइलियन कर मार देई। अरे बाप रे बाप, तोहे मोबाइलिया लिया के दे दे, तू मुँह तोपे रहे, बवाल जिन करे। द साहब पर्चवा दे। अरे मोरी माई, ई का करत हऊ? मुँहा खोल ले ना, थोड़का। हम हेरत रहे, तू कहाँ बाया? चला आवा, चली डॉक्टर साहब दिखाई। ठीक भैया, दे रहा। तू न जहाँ रहबू मरबू, बेइज्जती करा देबू। आवा। कहाँ रही? ए, वो सुनो। अरे, तू कहाँ बाटू? अरे, उठ ललिए लगा ली, शीशा देखा। तू जहाँ रहबू मरबू, बेइज्जती करा देबू। कुछ आँखी देखे ही ना आई हो, इतना बड़ा तू कबहूँ शीशा देखे ना आई रहू। आवा। अरे यार, तू एक तो छोला ना खियाया। अब है दूसरे के नंबर आ गया है, जल्दी से नंबर आए, दिखाई ले। अरे बाप रे बाप, आवा, आवा, आ डॉक्टर साहब, बाहर बैठा, बैठा, यहीं बैठा, बैठा। डॉक्टर साहब, तनी इनके देखा, कोनो बात बा का? क्या हुआ भाई? अरे, बहुत हमका बतावे दे। बतावा। उ ना, हम जैसे जब खाए ओए लेत है, तब ठीक रहित है। जब रच के वो हमें रची के भूख लगे, पेटे में कुछ त कुछ दौड़े लागे, और हमेशा हमें छोले समोसा खाए के मन करता। मना माने पंछियात हिनकर तनी देखा लड़किया उड़किया। सुनबा, हाँ। कैसे ने बहुत बड़का ईयरफोन ले हन। हे गाना सुने वाला देतन, हम सुन ले। अरे मोरी माई, गाना सुने वाला ना। पप्पा रे पप्पा, डीजे ना बाजत। ई एक अंग्रेजी में स्टेथोस्कोप कहत, स्टेथोस्कोप कहत हन। ई आला हउ, आला। एसी ना। उहे जौने से कपड़वा एकदम रगड़ के हम धोई थे। कपड़वा धोए वाला ना है, हैं? ऐसे धड़कन नापे वाला, ऐसे काने में लगाई ही ना। द तोहार नापी। अरे मोरे बाप रे, उ डॉक्टर ही समझी, डॉक्टर दे दे। अरे डॉक्टर भैया, थोड़ा ना मेहररुआ हमार क्रेक है, थोड़ा। ठीक है, हाँ। कोई बात नहीं है। कहे डॉक्टर के हमार मेहररुआ बहुत नगद है। काऊ रहा, मैं देवाए देता ना उसी चला, हम देवाए दे पहले। काऊ रहा उ? आला है, उ काने में लगाए के ना धड़कन चेक करत हन, कैसे धड़कता। हाँ, पहले और दवाइया ले ले। तनी का तू कहा है, स्कैप्टर है? स्कैप्टर ना है, स्टेथोस्कोप। अच्छा, इंस्पेक्टर पोप। रुका, डॉक्टर दिखाई ले दे। बोला डॉक्टर का, बतावा तब देख के नहीं का। डॉक्टर के हम झाँक सकी थे? हाँ, हाँ, देख ले। हाँ? क्या हुआ है आपको? वही बता रही हैं, थोड़ा सा पेटवा में कुछ होई लागत है। हम तो सोचत हई, उ तोहार मेहरारू नाई बहिन का? बाइन, जो बाइन, बाइन। उन्हें दिखाई देता, देखित कुछ लड़के ए डॉक्टर, हमें खुशखबरी कहत रहने। हाँ, खुशखबरी कुछ बाटे। ठीक है, इनको ओटी में ले चलिए, मैडम देखेंगी अभी। अरे बाप रे, ओटी में बहाई? वहाँ चेक करेंगे ना क्या प्रॉब्लम है, क्या नहीं। अरे भाई, अबे शंका बाटे खाली। नहीं, नहीं, ऑपरेशन नहीं होगा, उनको टेस्ट करने के लिए ले जा रहे हैं। अच्छा, चेक करने के लिए ले चले। ठीक बा, चला। ए, हमें चिखिही का? चिखिही न, यही जौन बाटे, इहे लगाए के देखिही कि इही लगाए के देख ले ना। ए मनई, हम तो सोचत हई ना, चोराए ले चला घरे चेक करा जा। ए मनई है ना, इनकरे मेहररुआ से कराइबो, डॉक्टराइन है। हाँ, सही बात। ज्योति दुबे। अच्छा। बहुत अच्छा डॉक्टराइन है, इनकर मेहरारू हैं। हाँ। वही लड़के बच्चन देखत हैं। और इनकर हॉस्पिटल जौन है ना, मल्टी स्पेशलिस्ट है। हाँ। फुल व्यवस्था बन करे हैं। ऑक्सीजन मॉक्सीजन, आईसीयू रूमो डॉक्टर साहब। आईसीयू रूम, एनआईसीयू रूम सब है। बा। ऑक्सीजन में बोतलिया उठाए ले चलता ना। का करबू, तू तो ऐसे ही सूंघ सूंघ मोट के भैंस भई हो। चला, चला डॉक्टर साहब दिखाई दे। चलिए। चला, चलिए, चला। आओ साहब। सरका, तू तो ससक जात ही हो। अरे तू खाए के मोटान हो, हम ससक जाइत है। कितना कैंची अरे हथवा में लग जाए, मोरी माई, कैंची ना आई है, यही से ऑपरेशन करत हैं। जब 9 महीने बाद तोहे लड़कियां होइया होए ना, न ठीक से होए तो ऑपरेशन होता। अरे बाप रे, बजाए के जिन खींचे, डॉक्टर साहब खड़ा हैं, बिगड़ गए हैं भाई। हाँ, तब डॉक्टर साहब। बैठ जाइए, बैठ जाइए। ए, हमें तो लोटवास लाग, बस सोई जाई क्या? नहीं, बैठे ही, अब वहीं डॉक्टर साहब आए ही, देखी ही तो हैं। मैडम आ रहे हैं, देखेंगे, आप बैठ जाइए। अच्छा। तब से सोई ले एक नींद। हाँ, हाँ, लोटा, लोटा। बैठ जाइए आप। नींद। अरे, तो हम ढेंगलाए ना जाई। नहीं, धीरे से। दिक्कत नहीं होगी। आराम से लेट जा। चप्पलवा पहन के? नहीं, निकाल दे भाई, अब निकाल के लेटे, इतना तोरे बुद्धि बैठ। हिले तो हो। अरे ना हिले, तू धीरे से लेट जा। हाँ, टूटेगा नहीं, साहब बतावत है, सोई जा, सोई जा। ठीक डॉक्टर साहब, मैडम भेजा जल्दी से। भेज रहे हैं। हाँ, जल्दी से भेजा। भेज दे बर ना डॉक्टर साहब। जी, त थोड़ा सा देख ले। मैडम भेज रहे हैं। हम सोचत हई जब डॉक्टराइन आवे, चेक कर खुशखबरी बतावे ना, तो हम पेड़ा खियाई देब हम। ठीक है, ठीक है। पेड़वा हमहू के ले आया। हाँ, अरे आप लेटे रहिए, ऐसे झटके से जिन उठा, ओजन काम जिन करे। जा तू मैडम भेजा डॉक्टर जल्दी से। जा, डॉक्टर बहुत अच्छा है। अब हम मैडम वहीं चेक करके बताई देही तो है ना, लड़किया बा कि नहीं। हमें तो छोलवा के टेंशन बा। छोलवा तोहे खियाई देबै, पहले चुप रह तू। अब वहीं डॉक्टराइन नहीं देख लेई ना, जवन खुशखबरी रहे बताई दे, तब तोहे छोलवा खियाई छोलवा, छोलवा खियौबा? हाँ, छोलवा, चुप रह, चुप रह, चुप रह। आप बाहर निकल जाइए जिम से ना, आप बाहर निकल जाइए। अरे मैडम सुना, ई हमार जौन पत्नी है ना, थोड़ा सा क्रेक है, डॉक्टर साहब बताए हैं। अच्छा। हम न रहब त संभारो न पाइबो। अरे अम्मा ना छोलवा, लोटी रह तू। अच्छा। त अगर हम चला जाब त तोसी न संभरी है। अच्छा, अच्छा। त हमें रहे देही। चेक कर डॉक्टराइन। ए मोबाइल बतियाई ले। मोबाइल ना आई है, चुप रह, अब चेक करे दे। बच्चा है आपके पेट में 4 से 5 महीने के अंदर। अरे लड़के। खुशखबरी बा, अरे चुप रह, अरे ये रानी, लोटे अब खुशखबरी बा, तो छोलवा खिया दी। हाँ, हाँ, लोट जा, लोट जा। लड़कवा ना दिखाता। अरे लड़कवा पेटवा में बा। पेट में है बच्चा। डॉक्टराइन बहन बिगड़ गई है बहन, चुप रह तो बहन। निकाल दे तन पेटवा में से। अब समय लागे 2-3 महीना का, कहता है 3 महीना। तबे तू हिम दौड़बई के रहत है पेटवा में हमरे। तबे देखाबे लिया है, डॉक्टराइन बहुत नगद है, चुप रह बहन, नहीं बिगड़ गई। कहा जल्दी से निकालाई। अब टाइम लागे, छोलवा खाबू, पेड़वा खाबू तब होए। अच्छा। हाँ, त डॉक्टराइन कई दिन लागे हमरे मेहररुआ के लड़कवा होए में? अभी 4-5 महीने का बच्चा है पेट में। माने 4-5 महीना और लागे। 9 महीने। कितना छोला खियाई मैडम इन्हें? छोला मत खिलाइए इनको। हाँ। रोज छोला छोला कहथिन, छोला खियावा, पेड़ा खियावा। अब हाँ देखबा झटक उठी कहीं हमें छोला खिया, छोला खिया कहे रहे तू। अबे बताए ना खुशखबरी वाली बतिये। इनको नॉर्मल खाना खिलाइए, छोला वोला खाएंगे। हे सुने, डॉक्टराइन कहत हैं तोहे छोला जिन खियावे के। छोलवा? हाँ, कहत हैं जिन खिया। अरे जा लइके आवा या छोलवा, तू बहकावत हम दौड़े लागब। अरे नाही, नाही, पूछ ले या, कहत हैं कि जिन खिया नहीं दिक्कत होए, तब लड़कवा ना होए। कहो। खा लेना, थोड़ा बहुत खा लेना, ज्यादा नहीं खाने का है। ज्यादा ना है, थोर कहीं खाए ली है। थोर मतलब इतना देबा ना? ले, इतना ना है, इतू से। उतना दतवा में रह जाए। अरे बाप रे, का बताई तो, दतवा में न रह जाए, निकल जाए, अपने गटई पेटे में चला जाए। चलो देवावा छोला, आवा चली। रुक जाबू, अबे कुछ बतावै, दवाई ववाई लिखाई तब न चलब। अच्छा, लिख ले। और का? तब डॉक्टराइन दवाई बहरवे लिखाए। चलिए। जा, तब से हम सोवत है एक नींद। चला वहीं लिखवाई चल दे, तो छोला खियाई दे। सोवै देता। अरे मोरे माई, ऐसे अरे ये ओटी है, सोने के लिए नहीं होता है। चलिए आप चेम्बर में चलिए, दवा लिख देंगे आपको हम। चलो, बिगड़त हईन, कहत हईन छोलवा छोलवा करे हईन, लइ चला बहरे बैठा, वहीं दवाई लिखाए, वहाँ गईन बहरे। अब तोहूँ चला, चलो तोहें तब वहीं डॉक्टर साहब दवाई लिखवाई, तब चली तोहें छोला खियाई। चप्पल पहिन ले, हे अब पहिन ले। एकरे हाथ गोड़ रहा का? नाही, अब कैसे कही, जब पेशेंट एका उपार लइ चली का? का करबू? अरे मुड़े के धक सोऊ। तू हरदम ऐसे बकचोदी करत हू, जहाँ जाबू तहाँ हमार बेइज्जती खाली करावत हू। चला, पढ़े लिखे होतू तो। लइ ले, लइ ले। अच्छा लइ ले भाई, उहू के भाई पैसा काट ले ही कि लइ लिए। अरे लुगवा में जिन सटावा, माटी लागबा। चला। कह दे घरे से लिया, यही बैठ के हम छोला खाब। हाँ चले। तोहे तो जरि जाए, कहिए बुद्धि होए, रामे जाने। अरे, कैंचिया ले जाते न, अरे बप्पा रे। चला, आवा चली। अब डॉक्टर साहब के लगे आइए। डॉक्टर साहब, आइगी भाई, मार मेहरारू। अरे बाप रे। कहाँ ले जाता भाई साहब? अरे, ई न, ये कहत हइन कि हम ही बैठ छोला खाबे, ई खाबे। हम कहे, "ले ले भाई, तू एकर बिल बनाई ला अपन जौन होए।" अरे यार, वो पेशेंट देखने के लिए बिल बनाने ले ले साहब, जौन होए, ले ले, अब का करबे? थोर के दिमागवा से क्रैक हइन, बताइत रहे, तोहे नाहीं समझता का? देखा, ई कुल चीज। हेलो मम्मी, लड़किया हुआँ अब सोहर गावा। ई टेलीफोन नाहीं हौ, ई बीपी नापे बिना हौ। तू तो एकदम कचाहिन कइ देबू, कतौ जात हू ना, हमार बेइज्जती करावत हू। देखियो, आदर से इनका इलाज करा लो पहले दिमाग का भी। अच्छा। बच्चे भी ऐसे पैदा होंगे। अच्छा, दिमाग का इलाज करा। कहाँ जाई करावे साहब? अरे, यहीं हो जाए सब, इनके सीटी स्कैन करवाए लो, ओकर बाद दवाई ववाई लो तो सही हो जाए। का कहत हन? कहत हन ना, जवन हरकत तू करत हऊ, ऐसे ही लड़कियों करे, मतलब जवन बीपी चेक करे ले वाला रहे, उसे फोन बतियाए, जवन भाई मतलब चढ़ के तो एक काम करा ना, डॉक्टर के कही दे, हम दिमकिया धई देत ही, चेक कर घरे पहुँचाई देही। हाँ, जेसीबी से पहुँचाई ही। हाँ, पहुँचाई दी। हाँ, नहीं तो पहुँचबो न करे, दिमकिया तनी बड़ी बा। चुप रहा कर, अपन दिमाग जिन चलावा। दिमाग ज्यादा खराब हो गया है, इसको पहले दिमाग का इलाज कराना पड़ेगा। ए, निरमा ले चला, धोई देबे। ऊ खराब नाई भा, गंदा नाई भा बा। तू क्रैक हऊ, ढील हऊ तू। स्क्रू तोहार ढीला होइ गया बा। रिंच लइके चलब, कस देब, चुप रह बा, तू बैठी रह। एस एस जिन कर, मार देब, अब गुस्सा लागत बा। तब डॉक्टर साहब दवाई लिख दे हमरे मेहररुआ के। अब एक रिंच लिख दी है। का करबू? कसै बिना? अरे मोरे माई, ठीक बा, ठीक बा। दवा लिख दे रहे हैं, पहले दवा ले लो, उसके बाद एक बार इनका जांच करवा लो दिमाग का। अच्छा, ठीक है? हाँ। उसके बाद दवा लिख दें, सही हो जाएगा सब। ठीक बा साहब, लिख दे, ले ले। हे, कहत हई ना, आई दवइया ना रची, तीत जिन लिखा, हमें उल्टी होए लागत है। ठीक बाटे। तीत जिन लिखा ना, कहते तीत जिन लिखी ही। अरे ठीक बाटे, नहीं बोलते भाई। नहीं डॉक्टर, एकदम बताइ देने, तीत जिन लिखे। हाँ। तेरे का करी, 1 किलो जलेबी लिख दे। जलेबी थोड़े दे, दवाई दे जो तू तीत न रहे। हम तो कहत हई नवाज जलेबी एक पीस। अरे मोरे माई, तू मरबू। अच्छा, एक पीस नाई दुही में। अरे नहीं भाई, वो आप साहब दवाई लिखे, इनकरे दिमाग के चक्कर जिन। अरे ऐसा है ना, एक मीठा वाला सिरप लिख दे, ताकत भी हो जाए, बच्चा स्वस्थ रहेगा इनका। हाँ। ले, तू टैबलेट टैबलेट कहत रहू। अरे हमार लड़कियो दौड़े त और पिराए पेट हमार, ऐसन मार देना, बचवा सुन्न हो जाए। एक दवाई बढ़ गई, तू कहे तू कम कम दवाई खा, अब एक सिरप ज्यादा पीबू, मीठ पी लेब, एक ही दाएं बोतलवा ही मार देब। नहीं, टाइम टाइम से पीना रहेगा सुबह शाम, ठीक है? और हे, हे, सेबवा वाली मोबाइलिया है का? हाँ, सेबवई वाली है। अरे, मोबाइलवा कहाँ ले जाते भाई साहब? जिन छुआ, डॉक्टर खाओ। ठीक बा, लिखे तब चली। चोट्टी न है। अच्छा। बच्चा रहा, कलम सलम मार देथिन। अच्छा, अच्छा। टेबलवा तो अच्छा, ठीक है, दवा लिख दे रहे हैं, आप ले जाइए इनको, खिलाइए। तोहे बताई डॉक्टर, तोहे बताई, तोहर कैंचिये चोराइ के झोला में नाई लेबा। ओके, दवाई दे भाई। अब हम घरे जाब तब लेके आई। ऑपरेशन, ऑपरेशन होए। हाँ, अब जिद्दियान बाटे, ले जाए दे, चुप रहे। चल, अच्छा, ठीक बाटे। अरे बाप रे, मुँहा खोल ले। बैठे रहो। मुँहा तोपे देखात ना होए। चुप रह, बैठी रह। होई साहब? ठीक साहब। दवाई ले मेडिकल से। मेडिकल से? देखी रच के। का तू देखत हऊ? इहे डॉक्टर के मुँहा ना छपा बा। हे, एक ही काम करबा डॉक्टर, हमका ना ढीली को दवाई लिख के देता है। ठीक है, अगली बार लिख देंगे, उसमें एक शैम्पू आएगा, वो लगा लेंगे, आपका ढील खत्म हो जाएगा। शैम्पू? हाँ, बहुत परी गया बा। 1 रुपये का भी आता है। तेल आवत है? जी, जी। ठीक साहब, ठीक। सही हो जाएगा आपका। हाँ, हाँ। हमार ऊ स्टूलवा जे पर बैठ के छोलवा खा। हल्ला भैया, ला। अरे, स्टूलवा मत लीजिए भाई साहब। जा साहब, हम तो पैसा दे देता ही ना। चला। ज्यादा ढीली हो गई है, गाड़ी मार। हाँ, काउंटरवा पे जमा कर दे। मेहररुआ हमार क्रैक हऊ साहब, इतना दवाई लिखे है, ओके एक कम्बी फ्लामो लिख देबे ना, तबो टिका जात। ओकरे दिमाग के एक फितूर हउए खाली। अच्छा। हाँ, ओके अब जिद्दियान, अब यह जाए हमें छोला खाए, पेड़ा, एकदम जिद्दियान रहत भाई, कहे छोला खाए, पेड़ा खाए, भाई गए बहरे न तो छोला हमसे खरीदवाए। अरे हमारा ही फोनवा ले चली गई नो। अरे बाप रे। एप्पल एप्पल करत रही, तोहार एप्पल वो मार दे। हाँ, ओकर लिए दे दे बाद में। चल ठीक, अबे साहेब न दे पाई, जिद्दियान रहे, काल लिया तोहार पहुँचाए दे। ठीक साहेब। अच्छा साहब, ठीक बाटे। लेकिन ई बतावा हमें, कितने क दवइया भाई साहब? ये लगभग 800-900 की दवा रहेगी। साहेब, इतना पैसा तो ना आए हमरे लगे, कुछ कम कइ साहब। गरीब मनई है साहब, एक जौन मेहरारू पाए है, अकेले खटित खाइत है, वो कुछ करबो नाई करत। ऐसे ही जहाँ जात कामो करे लिया जब, त अनुवादी करत है, सब भगाए देते हैं। चलिए ठीक है, मंगलवार आज था, फीस भी नहीं लिए हैं आपका। हाँ साहब। इसमें भी कुछ डिस्काउंट कर दे रहे हैं आपका। साहब, 150 रुपये लेहे है दवाइये में, अगली दइया ले ली है, कुछ कम कइ दे। चलिए ठीक है, दे दीजिए। ठीक साहब। ठीक। मेडिकलवा से ले ले लीजिए, बाद पैसा दे दीजिए। लिख दे साहब, नहीं इतना दे ही। लीजिए, डिस्काउंट लिख दे रहे हैं आपको। ठीक बा साहब। ठीक है, चलिए, आप बहुत गरीब, अगली बार मत दीजिएगा, ठीक है? ठीक बाटे साहब। अच्छे से रहें, बस वही चाहते हैं। ठीक साहब, जाते हैं। ठीक।